ए माई, एमे हाथ मत लगाओ। समझ लो, नीक लागत है। एमे हाथ जिन लगाओ, समझ लियो। लड़ाऊ भला नहीं तो। अरे जौ हमके छोड़ के जइबा तू, अरे जौ हमके छोड़ के जइबा तू बहरवा ए बलम जी, त दूसर बुढ़वा हम बोलाइबे कोठरिया ए बलम जी, त दूसर बुढ़वा हम बोलाइब कोठरिया ए बलम जी। अरे जौ हमके छोड़ के जइबा तू बहरवा ए बलम जी, त दूसर बुढ़वा हमहूँ पटाइब, सुन ए बलम जी। आ माई आइ गइन, जहाँ देखी बूढ़ा सजत है, माई हरी आइ गई है। का अम्मा? अम्मा तू हो कि हम है पहिले? अरे अम्मा तोहई हो, देखा तो अम्मा तोहार सजत है, तब फाट पड़ू। अच्छा अम्मा, एक बात बतावा। हाँ। बाबू त इहाँ है नाय, और केके बिना ई रंग चोंग के इतना बड़ा बड़ा टिकुली, गाढ़ी लिपस्टिक, ढिंगरा रखे है, तोहू रखबू? का रखे हो? ढिंगरा। हाँ, बुढ़ऊ सब कुछ होते ही ना हो तो ढिंगरा ही रखबू। हाँ, सही बात, तू सबे रखे हो, बूढ़ा रख ली, तोहार से फाट गया माई। हम सब अपने में एक परेशान है, तोहरे नाय भरत बा, बुढ़ऊ तो होई गए हैं लूंज। अब ढिंगरा ही पटउबू। आज पटावत हम है, तो तोहार का करे फाटा था? तो बाबू से एक दइये खुल के बताए दे कि तोहरे मुंह मजा नाय रह गया, अब हमें ढिंगरा चाहे। अच्छा माई, अगर तू पटौन हो, तू हमार, तो आज हम तोहार नौकरिये कइ दे। का करिए कइ दे तू? वह तो बतावत है, का करिए कइ दे। सुना पहिले, ई जौन तू इतना कुल गहना गुरिया, ई सब हमार सब उमर है पहिने बिना। ए माई, तोहार सब उमर में तोहार सब भतार दे पहिनो। बूढ़ा खीसा में हाथ लगाबू तो काट फेंक देब। हाथ के देहे बा? बुढ़ऊ देहे हैं कि धिंगरवा देहे बा? अब जाहे जा दे, आई तोसे का मतलब, माई बनबू हमार तू? माई नाई बनत ही अम्मा हो, सुना पहिले। देखी, हम माई नाई बनत ही। अगले बगले जेकरे लगे जाइत है, सब का कहत हिन, जो तोहरे बड़की जेठान है, जेठाने लगी ही ने। हाँ। वो कहत रहिन, "दुलहिन देखा, एक बात बोली, बुरा जिन माना हमके बोला अम्मा।" कहत हन, "यही अपने बुढ़िया कुछ सिखावा, आई उमर समय होइ गया, बेटवा पतोह नान नतेरुआ वाली होइ गए हैं, कम से कम अब मेकअपवा रच के डाउन कइ लें।" ए, तो का रड़ाऊ का करे फाटत? हमार भतार देत हम सजत ही, आ उनका भतार देत रड़ाऊ ओनहु सज बज के टहरे। हम जब टहरत हई तो उनका का करे फाटत? अरे धीरे बोल। आ धीरे का रड़वा कौनो कमाई खात ही? अब जैसन करबू वैसे मनई देखत बोलत है ये। ए, काहे वाली ई रड़ाऊ हरे खियावत ही? हाँ, कहत रहिन, "अरे दुलहिन, बुरा जिन मानू, ई उमर समय जैसे तोहार बूढ़ा रहत हइन, ऐसे तोहे सक रहे के चाहे, पर तू सभे तो एकदम सादा सिंपल रहत हो, बुढ़िए तोहार मार रंगी चोंगी रहत है, ऐसा लागत अब्बे गौने उतरत हइन।" उनका माई हरन के देखी नाहीं करत, एक मारी चल दही पतोहू गाड़ी में छुआई दही, जानत हइन पतोहिया के छुआओ तो बुढ़िया के ऊपर चढ़े। अब रड़ाऊ हरा मिले नहीं, बताई तो नहीं सबे काम। धोतिया का भरे जाता हूँ हमें? आज का करी, खोल दे। अरे राम रे राम, तू एकदम आफत। चार मनई दुआरे आवत है, घुसेरे जाबू, कुल जांग खुल जात तोहर घुसेरत घुसेरत। ए, का बताई तुम्हें अब हम? का बताऊबू? रच के मनई नहीं रहा कर अम्मा, अपन इज्जतिया जिन सोचा कर, कम से कम दू ठे बेटउआ परदेस में, उन्हने के बारे में सोचा कर, हमें से सोचा कर। हाँ, चल ठीक, सोचत है, बताओ तो यहाँ किथा बिना आए है? किथा बिना आए है? का जानी किथा बिना आए रहे, भुला गए तोहें देख के। अरे रड़ाऊ, तू बूढ़ा के सिंगार देखा आए रहो माई, हम तोहें ना जानी। का? तू बूढ़ा के सिंगार देखा आए रहो, कौने कंपनी के लिपस्टिक लगावत आइन? उ तो बतिये सही है, हम सबे 10 रुपया, 5 रुपया वाला लगाए ले, यही बड़ी बात तो है। तो ब्रांडेड चाहे जवन जवन बड़ी बड़ी कंपनी, बड़ी बड़ी कंपनी में लगावत हो, पूछा जी। ए, तो जब कंपनी हमार बड़वार बा, तो प्रोडक्ट बड़वार ना लागे? अरे राम रे। आ छोट छोट कंपनी ले हो, कब सरकार के छापा पड़ाई बन जाए। कंपनी पे ध्यान देत हई। कंपनी में ना ध्यान देई, हाँ। हम तो कम देत है गाँव। आ, तोहे मालूम बा, ई बड़वार कंपनी कितना रोजगार देहे कई जने के? कहो अम्मा, बुढ़ाई दइए कुछ शरम करे। आ, का शरम करी बतावे? हाँ। आ, हमार जवानी, हम कौन शरम करी? एके जवानी बोलत हैं, तो जवानी में का बोलत रही हुई? जवानी में का बोलत रहे? धिंगरा आगे पीछे लगा रहे। तोहरे? अउ का समझत हो तू? आई हो दैया, ए अम्मा, देखा, कहे के ना चाहे, अब तू बात उठाइन दू, तो एक चीज पूछी। पूछ। नैहरे में कितना चक्कर चलाए रहू है? अरे, अब तोके का बताई, तो हमार स्कूल वाली संगी होइ गया है अब। नाही, पतोह है समझा, एक लेखे सोच ले, तोरे स्कूल की फ्रेंड I हम। अरे, फ्रेंड का तोके बतावत है, दू दू मास्टर फंसाए रहे। अच्छा, 1 मिनट रुको, छोटकी को बुलाई ले। ए छोटका! अरे, वो कैसे बुला रहे हो, हल्ला कैसे? नाही, कुछ न करे। छोटकी! का दीदी? अरे, ओए बगल, ओए बगल। कुकुर ये पछरी रहा, तो जल्दी आओ। हाँ अम्मा, अब बतावा। का बताई? उहे स्कूल में चच्चा टकाऊ फंसाए रहो मास्टर। के कहत? अरे बूढ़ा, हमहू सुनत रहे, तबे तो दीदी हमका बोलावे लगी, हम दौड़त के चली आए। इना तोहन दुनो मिला हमार सिंगार देख के आँख मारी ऐसे पूछत है ना? नाही अम्मा हो। तब कैसे पूछत है? अम्मा देखा, एक बात कही, हाँ, जो ललन बाबा नाई है ना, बुढ़ऊ, जेकर दतवा तो कुल झर गया बाबा। हाँ, हाँ, हाँ। काहे इतना खुश होत हो ओकर नमवा सुन के? ना, ना, हम जानत है उन्हें। बूढ़ा उनसे चक्कर चलाए हो। ए भाई, ले बोला ले तू। ओ ना तोहे पूछत रहे, कहा था ना, और दुलहिन, अरे बुढ़िया हमार ठीक बा, हमके बुढ़ऊ कैसन तहार बुढ़िया? कहा था ना, बुढ़िया हमार समझे पूरे गउँवे के बुढ़िया। अब ए भाई, एमे हाथ न लगाओ। नीक समझ लो, नीक लागत है। एमे हाथ जिन लगाओ, समझ लियो। लड़ा उड़ा नहीं तो। हाँ, तो पी ले। तोरे नाई बने। अरे अम्मा, अरे हमरे अम्मा, हाँ। लजा, डेरा, शर्मा, एकदम घुसा जातो, कहाँ लेके जाबू? अरे मोरी माई। पेट्रोल में जाए हो, कहाँ जाए? इनके लगे बैठब, मतलब आपन इज्जत पानी कुल खोल के रखब। उहे चीज ना। काहे आओ है? बाबू रहेन इतना दिन आए अम्मा, तू अत्ते करे रहू, जहाँ बाबू हटेन, हैं? हाँ। उनकर उमर समय है कमाए को, उन्हें हटाए के लगबू यहाँ बेहड़ाई लवंडियन की नहीं यहाँ। अच्छा, हम करत है, तोहा से का करे फाटा था? अरे फाटत है, हमरा सबे की इज्जत बाटे बूढ़ा। अरे बड़ी इज्जत में खोल खोल तू सबे बैठी हो, बुहारी के तोहर सबे की इज्जत माई है रे। चला हटाओ, इनसे बातें करब बेकार है। चल तू बहिनी, इनसे बतियाओ, हाथी के चड्ढी पहनाओ बराबर है। हाँ, जा। बूढ़ा हो, लिपस्टिक तैयार कइले है उ ओठे में, आ बुढ़ऊ लखत हैं जा। हाँ, जा माई हरे, तू सभी जब, हाँ, हट जा, लड़ाओ है हमारा बहन, निपुरिन जाबू। हाँ, अच्छा कहत निपुरिन जाबू। हाँ। गाँव देश थूकत, बेटवा बेचारे परदेस हैं, चरमनई उन्हें बोलत हैं, नीक लागत तो हैं, बुढ़ाई दाएं फैशन झारत हूँ, और जिंदगी में कुछ बने ना पउबू कि हाँ, घर दुआर बने, लाली, लिपस्टिक, रिचार्ज, फोन, 24 घंटा केसे बतियात, पहिले तो हमें ई बतावे। दूसरा बतियाई था। तो हमें पता बा, हाँ। बुढ़ऊ से तोहार बनबे नहीं करत, बुढ़ऊ से हमेशा नहीं, बुढ़ऊ से नहीं बना, दंका लड़ाऊ बना था। हट चली जाओ बस। जाब तो है ही। हाँ। डाल, घुसेड़। हाँ, घुसेड़ ले भाई। घुसेड़। का करबू? माई हरा नहीं चे। बुढ़िया इनका सजा फाटे, इनका सब एक बात है। हैं? ए भताल हमार पेंशन पावे धमई देता, हम अपन सजल बजत ही, इनका मारे रंग पाटाता। आओ बहिनी। और हो छोटका, कहाँ रंग चौंक जात हू? ए बहिनी, का बताई, रची सब्जी घटा रहा, जात रहे मछली शहर सब्जी ले। सब्जी ले जात हू त इतना रंग चौंक, तोहरे लाज लिहाज त बा नाय कौनो, कौने ढंग के बुढ़ाई दाएं चलत हू। ए, का बहिनी, पतोह ताना मारते हैं, तोहूँ ताना मारत हू? हम ताना नाय मारत ही, हम तोहार चलिए सहुरवा देख के बोलत ही, जौने ढंग के तोहार चलिए बा। ए बहिनी, जाए ले तू, कम से कम यह उम्र में का कि कौनो ढिंगरा भेड़ाई जातन तो जा। दीदी जाते। जा, चोदवैया गाड़ो, तू इहे जिंदगी करबू, ओ इहे बहिनी, तोहू कभा सही बोली नाय है। आओ, पतोह वतोह नाय है का? पतोह बाटिन हमार सोने क कुदार बनी बे, त हमार खेत गोड़े बदे। हाँ, सही बात कहत हो, जब सोने क कुदार ले आए हो, खेते में कोड़े भी ना। नाही, हम पतोह लिया यही हीरा, हीरा। बुढ़ऊ तोहार कहाँ है? का करबू हमरे बुढ़ऊ के? ओ, तोहरे बुढ़ऊ खाब। हमरे बुढ़ऊ के चक्कर में जिन परा करा। जानू, वैसे हमरे बुढ़ऊ के बनाई देबू। ए, जा ले तू बहनी, तोसे बोला बेकार, हमरे बुढ़ऊ के कमी बाटे। हाँ, जा, हाँ। तोहकत बामन बुढ़वा हन। हमार बुढ़वा छोड़े रहा भला हमहिन धरे के। रंडउ आवत हिन धिंगरा चोदउ, बावन रंग का कला बनाई के, इनके लाज शरम त बा ना, का करत ही, दुनिया थुकत बा, थू थू करत बा। चैया आरभ गइले ना, सेज पर केकरा संगे लड़ब, सैया आरभ गइले ना। अरे हमरे साथे लड़ू। अरे बुढ़ऊ, तोहउ मजाक करत है, कहाँ रहे? अरे रहे ही तोहरे पता ना, आजकल बड़ा चमकत हउ, का बात बा हो? हे बुढ़ऊ, तोहई बिना चमकत है, अउ के बा हमरे आगे या पीछे? और केहू आए तो ये लठियो करे पिछवाड़ा में डाल दे। बुढ़ऊ, तोहउ कुल खोल खोल बोलत है। का करी, तोहसी लजाब तो और केकरे लगे जाब? सही बात कहत है, जब तू हमसन कहबे तो हम तोहसन कहब, कैसे होए? अरे औरो कुछ होए कि बस ऐसे ही होए? आए हम तो जोहत ही, दुइ दिना होइ गवा, तू आज देखाले है। चलत है। आवा चला। चला। आवा। देखा आराम चला। अरे आराम से चल। ए बुढ़उआ। अरे का है? ए, जब अउते रहे त और जल्दी आवे चाहत रहे, इतना लेट काहे कइ देहे रहे? ए, त का हवाई जहाज होइ जाई, त का चाहत हो, यहाँ उमर में हमार जान निकल जाई? अब उमर का बुढ़ऊ, जवन तोहार उमर, उहे हमारा उमर। ए, तू वैसन मेंटेन बनाए हो, जना हमसे ज्यादा जवान लागत हो। ए, का बताई बुढ़ऊ, हे बुढ़उआ। का? तवरवा पकड़ा थे कि नाहीं? कभी काल पकड़ लेत रे। अरे तो हम हई नहीं पकड़ावे बिना 6G वाले। अरे हच का है, कभी काल एकदम मेंटेन पकड़त है। ए बुढ़ऊ घबराया जिन, हम हई तो फुल पकड़ा नेटवर्क। अरे तोरेन चक्कर में पकड़ाए है, अगर तई न होते तो और कहाँ पकड़त बताओ? बस सही कहत है बुढ़ऊ, कुछ होए जाए कि बस यही बातें होए। अरे त होए जाए, कौनो देख ले, दुपहरिये में होए जाए, त कौनो देख ले, त बवाले ही होए। ए, कौनो देखे बुढ़ऊ, ई जवानी कौन तब बर्दाश्त करब हम ऐसे? अरे तोर पतोहिया कहाँ है, बताओ? ए, पतोहिया के छोड़ता, यहाँ देखत, आ पतोहिया के माई बाटे, आवा। चल। आवा, देरी जिन करे बुढ़ऊ, तो आऊ बड़ा देर कई देते। ए अम्मा, खाना खा ले। अरे माई हो, बप्पा रे बप्पा, या बनाए थे, या बना। आई हो दैया रे मुरी माई हो, अब नाई रहा इस छोटका। ए माई हो रे, या सोऊ, सोऊ बिना पार भवा बाटे, दूसरे घुसियावत हो। लाज नाई लागत है। एकदम बेशर्मी होइ गई यहू बूढ़ा हो। ए बेशर्मी काहे के रे, दुपहरिया के समय बाटे, सोवत आई बतावे ले। ए? सोवत हूँ, बुढ़वा के रहा हूँ? अबे बुढ़वा रहा। अरे बुढ़वा जो बैठा रहा, ओलरा रहा, और के? ए, तोहरे सबक मुँह में कीड़ा पड़े, हम अकेल सोवा है बुढ़वा यार। के पहले फोन लगावे, कुल बात खत्म हो जाए आज वही। केकरे लगे लगावत है रे? हटा। केकरे लगे? हेलो, हाँ बाबू, पालागी। बाबू, अब बहुत कुछ होइ गए, ठीक है? अब इज्जत से चला आवा, ई उमर तोहार नाहीं है बाहरे कमाए के। ए, हम लोगन के ऊपर भरोसा जिन के बुढ़ऊ। तू बाहरे कमाता, यहाँ धंधा फाने है इन्हें। केथा के माई, अरे धंधा करवावत है। अरे बाबू, रोज लाली लिपस्टिक लगाए के का बुढ़वा रोज बदलत रहा थी। और लल्लन बाबा के संगे पकड़ानी नहीं है। ए माई, झूठा कलंक मत लगावे। वीडियो बनाए है बाबू, तू आवा तबे तोहे देखाउब हम। ओ माई, हम माई बतावे, अब कहाँ गुजारिश बा, हम कौने दुनिया में जाई अब? आ जा, और दोनों बेटवन के लिए आए, अब अपने माई करतूत उन्होंने देख लें। जा लड़ाई लड़ा, हम जात ही, हम खुदे जात ही। कहाँ जात हूँ? जात ही, लड़ाई लड़ा ही रहा। सुना पहले। लड़ाई। आई हो दैया, ई कुल का देखे के परता। अब त बाबू के दुनो बेटवनो के बोलावे के पड़े, अपने माई करतूत देख लें कि तोहार माई करत कहाँ है इनी उमर में। अरे दीदी, हम कऊ बार देखे है वीडियो कॉल ना, रोज सबेरे हो लाली लिपस्टिक लगावे, क्रीम पाउडर लगावे, तब वीडियो कॉल। बाबू, देख ला, लेकिन हम दीदी डर के नाते नाय कहे, ये जान ला। ए बहिनी, कजनी कौने भाषा में बतियाबो करत हिन। हाँ, इशारा, इशारा में बतिया। सुना पहिले, हम सभी अगर समनवा चली जाइत है ना, अपन गउँवा के भसवा छोड़ पता न कौने भाषा में बतियात है। पर एन्हई लागत है कि हम सब भसवा समझित नाय। भाषा हम पकड़ित, हमहू भैया परदेस रहे वाली है। हम कई कई दइया देखे, काने में लीड लगाए लेही और फोन हमेशा वीडियो कॉल चालू रहे 24 घंटा। और दीदी, बिना रिचार्ज के एक दिन तो चलत ना और सुनबू, जब हमें सके देख लेही, फोन ऐसे वीडियो कॉल चालू, फोन ऐसे कइ लेही। और इना जानत हन कि बगले देखात बा तोहार वीडियो कॉल। बिटियवो को पता बा कि हमार माई कौने रंग क बा। आए थोक थोक लइके आवत हिन। दीदी। जमा, सुना पहिले, थोक थोक जौन बैंकिया में जमा करत हिन, कहत हिन भतार नाहीं देतइ। जब भतार नाहीं देतइ त कहाँ से गड्डी गड्डी जमा करत हू? हाँ। न बिटिया तोहार कमाए के दे, न तोहार बेटवा तोहे कमाए के दे, कहत हू न बेटउआ नाहीं देतइ, त गड्डिया कहाँ से जात हू कमाए के जमा करइ? चोचा लाल कइ के बुढ़वन से नैन मटक्का कइ के तो बुढ़वा ते देही। बुढ़वा के तो 1% इज्जत नाहीं कन कहीं। हे रे, हे ने, चल गोड़ मीज। हाँ। चल रे, चल हट ओहर, चल मेरे को खाना बना, मेरे को खाना दे, पानी दे, दाना दे। भतारे 1% इज्जत नाहीं, दूसरे के भतारे के टांग फैलाई देही। हाँ। उही के तो गड्डी लइ लइ आवत हिन। हाँ। बतावत है, अब हमें सके लाज लागत है। अपनी बिटियो के ना आवत हिन ना, अपनी बिटियो गड्डिया थमा देत हिन। उनका का पता बाटे कि हमार बिटिया, हम अइसन करतूर करते त हमार बिटिया जानता ही ना है। बिटियवा त कुल जानता। और दीदी, रिकॉर्डिंग करे हूँ ना, त आज स्टेटस लगाई दी, स्टोरी लगाई दे, सब देखा। बिटियवा कुल जानत कि हमार माई का करत है, पर का करबू? माई कहना बिटियवा तई हमार ढाक, हम तोर ढाकी। हाँ, इहे तनकर सा करतब बा। हाँ। हमें से अगर पहिले पता होत बुढ़िया हमार अइसन बने, हम सब जिंदगी में घर में बियाह न करी। जानत होई तब ना। अरे हटा भाई, अब तो इनके सामने आवत के लाज, अब तो कहता कोई डर लागत है, लाज लागे कि हम फलाने के पतोह अही। हटा है, चला। चला। एके सरज के धई दू, अगर बुढ़िया के हाथ में फोन लगा, तो डिलीट मार दे। ई तोहरे वाले में भेज देते और हमरे वाले में रहबे करे। हाँ। ओकरे बाद अब है स्टोरी, स्टेटस लगाई देबे। नहीं, अब स्टोरी स्टेटस जिन लगावा, अपने से की इज्जत जाए। सही। ठीक है? कहत हऊ दीदी। छोटके भैया, छोटके वाले भेज दा, बड़के भैया वाले भेज दा। आ, उनकरे बिटिया वाले भेज दी का? बिटियवा का करे? बिटियवा त कुल जाना त कुल करे बुहाऊ। अरे चला, चला, चला। हाँ, बिटियवा त कुल संगे संगे करत बत माई न करे। अरे मोरी माई हो, अब नाई रहाइस नाई बे। अरे बहिनी, अब रहाइस नाई हो आवे। बुढ़िया त बुढ़िया एकदम होई गई।